कैसे देहा एका? ऐसे। सब्जी दे। का चाचा? का कहा? सब्जी ना, हटा, हटा। चाचा, एक तो पहली ग्राहक आई हुई, चाचा। का कही तो है? अरे, इतना तो धुआं लागत, ई बुढ़िया गाय अबे तक लौटी नाहीं राज। जाने कतौ बतियात हो, अपना तो हुर लिए हो एक और अपना गए 1 घंटा से बतियात बा कब से। हमरे इतना तेज भूख लगी बा। अभी भात चुर गवा बा, आई हो तो सब्जी बैठाई चुराई ले। ई बुढ़िया का आज बताओ कतौ जरूरे बतियात हो, ज्यादा ही बढ़ गई बुढ़िया। अरे बाप रे। कमात है महंगाई डाइन खाए जात है। ला दुलहिन, ऐसने सब्जी बनाऊ, मन हरियर हो जी, बहुत थक गई है। अच्छा। टमाटरवा मन आज खा, टमाटरवा मंगा रहे ना, जाए रहू का? टमाटर खाबू तू? टमाटर के रेट जानत हू? आसमान छुअत बा। तो का करी, पहले जा टमाटर लियाओ, तबे खाना बने ना, खाना तो बने ना। कमाइत भरे जात हू कुल, टमाटर खाबू। तू कमाई दे। एक बुढ़वे बा बेचारा जवन लियावत पहले जा टमाटर लेके आओ, तबे खाना बने। ये देखा, काल की बिटिया हमें धक्का देत हन, टमाटर ना लियाओ। पहले जा टमाटर लेके आओ, तबे खाना बने, ना बने होने ना। ए दुलहिनिया, ई बताओ, हाँ? तोर टमाटर खाए के मन कहत है, हाँ। पेटवा में तोर कुछ बा का? नाहीं, तोहरे बा, जा पहले टमाटर लियाओ। ज्यादा उल्टा सीधा जिन बोलू। जात ही एक टमाटर लियाऊब। अंगुरी दिखा के तो बात जिन करू। तोर जबान ज्यादा बढ़ गई। चलू, जा लेके आवा जल्दी, तबे खाना ना बने। ए, देखा। ओका देखा, त नाई पर अंडा कटोरी गिराई दू। अरे, बुढ़ा, गिरा हुआ। अरे राम राम, अन्याय करे तुहिन, देखत ह कैसे कलंक लगावत बा। जा टमाटर लियाओ, दुनिया के नाटक ना, जा तबे खाना बने। बटुए गिराए हूँ ना, मार खाबू तू। तू ही गिराऊ, हम ना गिराए बूढ़ा। गिराई है। जा लेके आवा। जात ही बुढ़वा खन भेजत ही। हाँ, जा भेजो बुढ़वा। हम तो कहीं ग्राहक आए के भड़िया बोहनी टाइम की चाहे नहीं करे, चल दे चुम मार के ले बन भवा। जयराम काका। अरे जयराम का बच्चा? और ठीक बियानू ना? अरे। ठीक बाटा ना? नहीं, का कहे? ठीक बाटा ना? अरे, तार खिट के मार साला। ओए काका। हाँ, ठीक बाटी, बताओ का लेबा? ई काका मुरैया कैसे दे? ए भैया। हाँ। अरे, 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 नेनुआ है। हे भगवान, ऐसे नहीं। जवन लेक होय बता, जो लम्बे से दिखाओ, ऐसे। अरे बेगन छुए कैसे लेबे हम? जब पैसा हमका दे दे है, तब चाहे सारी छुए और चाहे बहाई दे। हाँ, ताकि रुआन में चला जाए ना। रुआन फुरान गारंटी ना आए ना। हाँ, गारंटी ना। पैसा देता है, फ्री ना हम देता है। रुआए, सराऊ, हम रुआए का? तोहार गारंटी है, तू अब लइका कौनो गारंटी, गारंटी मनाई कि ना तू सब्जी सारे? चला छोड़ा। अब की चाहे जिन कर ले। ई चिचिड़वा कैसे देता है? का हुआ रे? चिचिड़ा? भिंडी है। अरे बापा और रे। सुन, हाँ। ई मोहेश खाई है। अच्छा, मोहेश। हाँ। अरे, सारे, ए, छुए। सब्जी छू जिन, जवन ले को ऐसे लम्बे बताओ, ऐसे बताओ, ऐसे, ऐसे बताओ। कैसे? ऐसे बताओ साले। अच्छा, हाँ। अच्छा काका, कैसे देत हा? हरिये का? अरे मतलब बैगनवा इशारा करते, कैसे देत हा? तू सब्जी लेबा बचवा कि चाहन करबा कि हमरे हाथे मार खाबा? ले जाए तो यार। का मार ले रे? सब्जिया। का मार ले रे? सब्जी। का मार ले? सब्जी। सुन ले, अबे ऐसा सब्जी बेचे वाले के पाले ना पड़ा होबे। पहिले सब्जी के नाम लेवा कर। हाँ, हाँ। एकरे बाद सब्जी, नहीं जवन मारू मारब ना, तोहार माई तोहका याद आए सरऊ। का नाम लेवा कर पहिले न हम। का लेबे रे? नमवा। यार आओ, यार आओ। का लेबे? नाम। का लेबे? का लेबे? नाम ले कहते हैं। हाँ, का लेबे बताओ कि जानी कर। अब बोहनी पहाड़ है। शिमला मिर्च दे दे 1 किलो। शिमला मिर्च है। का हुआ? ये सरऊ ना, अरे पछवारे डाल दे। मिर्चा है, मिर्चा। अच्छा, मिर्चा। अब काका जानत हम लेके वो सब्जी आज ना मेहरारू आवत हाँ, ठीक, का ले बताओ, जल्दी, किचानी घाटे से। 4.5 किलो का देते। ना छुओ। 4.5 किलो का? हाँ। का रेट है? अरे, 50 रुपये किलो है बस। ऐसे करा, 25 पैसे दे दे। 25 पैसे का? हाँ। देखा था ना? देखा था का ना? अरे बाबा, देख तोहरा पगला के। ए काका! कितने के लेबे बताओ? एक पौवा दे के। एक पौवा ना? ए बकरी, हट! ए, कहाँ से आइ गे रे? का जी, आ ले छेड़ी मेड़ी। मान ना रे। तब के करा? वो तोर दुकान सामने आइ से। ओए, कोनो भोसड़ी वालन के। एक पौवा ना? हाँ, एक पाव। होई के पौवा। एक पौवा। काका, तब हम साल भटकाई दे भाई। तू ना पन्नी चक्कर बे, इहिम डालते लेत जा, हाँ, ना, काका, काका। आउ का लेबा? अरे, 25 ग्राम दे भिंडी है तो। बच्चा, हाँ, हाँ। देखत रहा, हम बेईमान सब्जी वाला ना होई। हाँ, हाँ। एक पौवा चाहे ना? एक पौवा। उठा रहा चुम्मा चेक करा। कांटा, अरे देख, चुम्मा चेक करबा। सही, सही, हाँ। कांटा देख ले। एकदम, एकदम। एक पौवा ना? हाँ, एकदम सही। ना तो माई कहे, मैं लड़के मूड़ ले। हाँ, है, है। चला, अब का लेबा? ए काका, हाँ, हाँ। ये कितने का? अरे, अरे का? गरीब आदमी साले का नहीं कहेगा। ए, छू ले, इक्कत तो है, का ले का औकात बात हो रे? काहे ना औकात लेके? का रेट आता हुआ? ये तोहरे बस का ना आइने। हाँ। एका छुई ले से, सूंघ ले। 500 रुपया दे, चला जा चुमार के। छुआउनी 500 रुपये देब। रेट बतावा, हम लेके जाबे का। तोहरे बस का ना कि जाए जिन करा। तबे बतावा का कम ले। ई 100 रुपये के खी। 100 रुपये के। कहाँ मजाक करा काका? का मजाक रे? 100 रुपये का है? लेबे के ना, उ सामान ते। कितना भी जाई हम? ये जब सामान है। इन्हें भी काका, सही रेट किलो बताओ, हम किलो लइ जाब, हमें एक दो ना। देखा बंटी भैया। हाँ काका। कि चाहे जिन करा। हाँ। तू गाँव के लड़किया, परिचित हमार। हाँ, हाँ, जनता ही है। एका नहमान तोहार। हाँ। एक खिने 350 रुपये दे दे, तौल दे भाई। एक खिने किलो काका यार, तू आपस का आदमी को कितना महंगा देबा, तू जाना 400 रुपये में दाम का। 400? 400। जानता, महंगा चीज हम चला खाई तो ना। 400। हाँ। तौल दे ना? तौल दे एकदम। अब है का ना? हाँ, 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 किलो देख लिया। देखा तो मोहन हम चाँद देवा। अरे किलो दिखावा कहीं कल बेईमानी वाला काम ना है ना। हाँ। समझा भैया? टमाटर देख लिया। हाँ, टमाटर। कांटा देखत रहा। कांटा। देख ले। हाँ। काका साहब, हमें पेलरिया में डाल दी में। हमरे? पेलरिया में। रुक जा, रुक जा, रुक जा। हाँ। यार भैया। काका, पेलरिया में। पेलरिया में। पेलरिया में। पकड़बा बा, का अकेले उठाए पाऊ हम? हाँ, ये। धरा। काका? ई हमार कटहरवा कहाँ डालने में सारे तैं? ई कटहरा? अरे काका, अरे, अरे। निकल, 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 कटहर निकल, निकल से। ई काका हम 2 साल पहले से रखे रहे बेकार। अरे, खरा उ जौन है। पैसा दे कि नहीं? दे दे रे काका हम। जा, हटका से, हटका। ए, आज बात सुन ला। ए, दुकान पे आई सरऊ, यहाँ सारे। का चोरा रे? ए, खदे रे, जो। चोरा सारे, जा सारे। जा। कुछ बनिया सारे नीच पापी। कहते मारा भी सरऊ ना, फोड़िए का पार तोहार। नीच साल। ए भाई, ये कहाँ जाता? जात रहे यार, सब्जी ले। हमार बत्ती सोंघबा का? हाँ? अरे ससुर, सुनाई के। हाँ, सुनाई के। ई कहता ही, सब्जी ले भले जाता, बुढ़वा सारे खी। बहुत सार नीच आयु। काहे? अरे सरवा, सब्जी मार कुल छोड़ ले, पैसा मार ले, सब्जी देबो न हो। हमसे नहीं चले, हमरे सबका आगे। हाथ में जात बंगाई करो सारे क्या? हाँ यार। लागत भी चोर सार हमार ग्राहक खराब कर दे। अब यार बुजुर्ग कहना तोहर गोड़ हाथ तोड़ दे भाई। अरे भाई साहब। का भैया? अब ये का रेट है सब्जी? कुतुए बताए कि अलग अलग? अरे यार, अलग अलग बताबो, कुतुए का। का रेट पूछा था, ऐसे पूछा था, कोई इकट्ठे बताई दे। बताओ। सबका अलग अलग रेट बा। बतावा। टमाटर 500 रुपये किलो, आलू 300 रुपये किलो, यही कटहर है जो 600 रुपये किलो। कटहर है, बैगन यार, पगला ये है का एकदम? ले चूतिया है भाई। सब्जी हम बेचत है, तू लियाई बाजार से कटहर के हम बेचब, बैगन ले ले भाई। सुबह जी ने चापा भी करना तो लाले लाल भाई। बतावा यार, नाच बजा तो बकैती नहीं करे, वहाँ बचने पाऊंगे। कटहर ले। बंडाई करे या एक सब्जी ले। वाले भागा, फिर टमाटर वाले भागा, वहाँ मूड खराब कर। बतावा यार तू, क्या इनके है? क्या लड़के का क्या हो? आवा, हम आओ भैया, आवा। अच्छा, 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 बैठा रहा। देखा था ना? काले कौन लेबे भैया? अरे बतावा भाई। ये वाला ले। भंडो बतावा, भंडो। भंडा ना हो, टमाटर है। टमाटर कहाँ है? वहाँ ज्यादा मूड जिन खराब कर रहा। मंडी से हम लिया, तू करा मंडी। बता रहे टमाटर। चल यार, एक रखिए, ले लेना है सारे। ले भैया, बहन ना भैया। ये सारे। हाँ, टमाटर दे खा भाई, बकवास करे रहा। अरे यार, दे सब्जी ना देता। अरे, अरे से, हट। ऊ सार आ रहा, बंटी के भोसड़ी वाला की जान के क्या भाई? सारे वैसे आई हैं, खराब है, खराब है। सब गंधाई लगी। अब आना ज्यादा टमाटर ले फेंक दे। टमाटर ना आइने। टमाटर दे। नान कहता है। दे। 5.5 किलो आलू करा फटाक से। 5.5 ठीनी में की चढ़े, तौल लेते हैं। हाँ, तौल ले, जवन चढ़े, 3-4 दिन तो चले। दो, तीन, चार, पाँच, 5.5। देख ले। हाँ, हाँ, देख। हमरे चोरी कमाई ना है। हम बेराउब ने बड़वार जान के। हाँ, देख, जितना चढ़े उतना ही लेबे, बड़वार छोटवार ले जाइए। देखा, देखा। ई ना चढ़े, हम बताओ सही। ना, छोट छोट डाला तब मजे चढ़े। एक एक। धरा, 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 धरा। तोहार हो, तोहार ला। अरे यार, एकदम वही यार, कहा तू पैजामा यार, मनई यार। पहिनबा का? नहीं, सुन ले, देख ले, हम तौलत ही। ए, ज्यादा छुआ। कहाँ हथवा धरते हा? हथवा ना यार। रुका, ए, एक चोला। अरे यार, चोला, चोला। लेबा कि नाहीं? बेईमान है का यार ये? नहीं भाई, बेईमान ना होई हम। अल्लाह, अल्लाह। ये सारे हमार सब्जी बिगाड़ देंगे रे। का चाचा? देखा जाए, हम अबे का ना आई भाई। अब ना बिचार, तो हम तेरे दुल्हन आवा। आवा, का लेबू? सब्जी देई। का चाचा? आता है? सब्जी ना, हटा, हटा। चाचा, एक तो पहली ग्राहक आए हुए हैं, चाचा। काऊ कही तो हैं? कुछ जिनका सब्जी ना, हटे से। बताऊ बे। चाचा। चाचा ने लागत, तू कब लागत तू? हम तो कहीं लहान लागे, आए के रहन चाचा, चाचा का। का लेबू? सब्जी चाहत रहा। कहाँ सब्जी लेबू? बैठे तब तक उछड़त है इसे मेघ की। अरे नहीं, नहीं, नहीं। एक बढ़िया ग्राहक तो है ना, दूसरी सारे की बंटी के भोसड़ी वाला आया, बड़ी की चांद के रहा था। अच्छा, ये बताओ चाचा, ये कैसे है? ऐसा का है? तू की कहन करबू का? नहीं। नहीं। यहाँ सब का बड़ा खराब लागत है मेहरा बोलते। मना ही ना, सब्जी ला, पैसा जा। कैसे दे है एका? ऐसे। दे दे एका। एका दे बता, का, का लेबू, हम तौल दे। एक पौवा एका दे। कटहरवा छुए के बाद आ तू। कटहर ना, नेनुआ है। लेबू कि नहीं? हाँ, हाँ। ई कटहरा है। नेनुआ है देते। अच्छा। पौवे। 10। तोर के दे पौवा। एक खिनी तौला। कै किलो लेबू? एक पौवा, एक तो पता नहीं कहाँ से सच समझ के आए हैं। 100 रुपये का लाली लगाए ले हैं, आए हैं सब्जी ले एक पौवा। ए लाला, देख ले, नहीं काबू कम तौले बुढ़वा। भिंडिये दे, भिंडिये। चला कि भिंडिये देते ही। और का लेबू? नेनुआ दे दे। नेनुआ है क्या हम आई? बैगन, बैगन। तोरे काम की काई? फोन हुआ है कि ग्राहक हमार लंबे लंबे कहें भाई। अबे रुक जा, सब्जी दुकान भीड़ लगी, बाबा फोन के है। हाँ, हाँ। ए, कि मेहरा बड़ी की चाहिए के भाई। ठीक, मेहरबानी की। हाँ, ठीक रखो। का कहा? नहीं, का कहा फोनवा पे? का कहे, घरे से फोन आ रहा। का कहा नहीं? घरे से फोन आ रहा भाई, की जाहिर करता हो तू? कहा मेहरारू बड़ी निक बे? हमार मेहरारू निक भाई। अच्छा। अपन पर शंका ही का? नहीं, नहीं। हमका लगे शंका तो होती। का लेबू? टमाटर दे। अरे टमाटर के भाव रेट जाना तू, चले आओ लमकी जीभ लेके टमाटर दे। इतना हम जानते ही। का जानता हूँ? का जानता हूँ? कैसे है टमाटर? 700 रुपये किलो बा। टमाटर खाए ले, टमाटर खाए ले। तो ये कहे ले जाए पड़बे करे दादा। कै ठे लेबू? तीन ठे दा। का लागत दमदार पार्टी है। का भाव बुढ़ऊ? गई, गई, गई। गई मार गई। का भवा? उहो पगलाई हो, का लागे? हमार टमाटर की का भवा? या। का? हे बुढ़ऊ, हमें चिन्ह देखा। हम रईस घरे के हमरे ऊपर चोरी चिन्ह लगाया। बबुआ आ रहा, बंटिया भोसड़ी वाला और चंचलवा। उनका लागत इतनी अम्मा का जय करे 19 साल, उन्हें ना ले गए ना। उनका लागत ई मेहरारू में चलाक में झटक ले इसका एक टमाटर। काऊ कहा था बुढ़ऊ? बुढ़ऊ वाला खाता तू? हम लखत कुछ ना आई यही। हाँ। मनई के एकरे शंका लागत, हमका लागत एक झटके ही। एक काम करा, कि हमार एक टमाटर लागत तोहे ले आऊ। तू अपन खोला। ए, खसका जिन, ई का हुआ है? ई का हुआ है? ई देखा तू। कहाँ देखावत है हथवा? हथवा तोहार कहाँ जात बे? रुका, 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 रुका। हाँ? रुका, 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 खिंचाई नहीं करा। हमार टमाटर तोहन लेहू। हाँ। तोहन लेहू हमार टमाटर। लेवा तो हम। का हुआ, वो देखावा पहले। रईस घरे कही। हम ई नाहीं कहते तू रईस घरे खिचड़ी नहीं हो, लेकिन देखावा हो। देखावा नहीं, हाथ लगावा परे, बताते हमका। टमाटर निकाल, निकाल, टमाटर निकाल, गलत हो जाए, तू का ओ भगवान, टमाटर के चोरी, टमाटर के चोरी, इतना दीन ईमान तो खराब हो गया बा। निकाल तो हाथ लगाई, निकाल तो हाथ लगाई। देखाए तो मना ही नहीं चाहता ही। ना, अब हाँ लुपी बोला। ज्यादा करबे ना, अब इसी घरे जाबा 376 के अंदर। ई का हुआ? ई का हुआ? ई मेहरारू की चक्की नहीं होता? टमाटर चोरी करत हो? तेरी अम्मा क्या हो? क्या? 600 रुपये किलो टमाटर है, टमाटर खाए, कितनी लंबी जीभ लेके आई, चली आओ, इतने टमाटर फ्री में तो कर दे। फलाने के माई, बतावा राम राम, टमाटरो चोरी होई लाग, ऐसी ईमान धर्म घट तो है। दुकान फुकान बंद के चलिए, सारे आज लूट ले मार।